दुलहिन, ए दुलहिन। का हुए सासू अम्मा, बुलायु है? अरे दुलहिन, आज सबेरे से चाय पानी दइ दिहू, तब से देखानी नाहीं। का करत हू घर में घुसरी? अरे सासू अम्मा, तोहर बेटवा, उहे कहे रहे कपड़ा प्रेस करे के ताई, उन्हें जाए के रहा ड्यूटी, तो उहे कपड़ा प्रेस करत रहेन। उनके जूता साफ करत रहेन, उनके टिफिन पैक करत रहेन, ये कुल तैयारी में जुटी हन। अच्छा, अच्छा। कुछ काम हुए, कुछ जरूरत हुए, तो बताओ सासू अम्मा। नाहीं, नाहीं, कोनो जरूरत नाहीं है, जब जरूरत होई तो बताए दियब। ठीक है सासू अम्मा, तब फिर जाइत हन। हाँ, हाँ, जाओ। आजकल के पतुआ अपने अपने मर्दन का अपने अपने मुट्ठी में कइ लियथिन। अबहीं बियाह कइके चार दिन नाहीं भए आए, मार चिपकी पड़ी हैं, छोड़े के नउवे नाहीं लेतिन हमरे बेटवा का। अबहीं तक हमार बेटवा जब तक बियाह नाहीं भए रहा, तब तक अपने अम्मा के लगे तैयार होत रहा, अम्मा के पास जूता मोजा पहिनत रहा, अम्मा से हर बात बतावत रहा। जब से बियाह होइ गए, तब से अम्मा टुकुर टुकुर अकेले ताका करत हिन, अकेले बैठी रहत हिन, महतारी से कोनो मतलब नाहीं ना। वही दुलहिन के लगे घुसरा, वही तैयार होइहैं, वही खाना पीना खइहैं, वही कपड़ा लत्ता पहिनिहैं, वही जूता मोजा पहिनिहैं, और हम हियाँ अकेले बैठी। बताओ भला, कहूँ ऐसा ना होइ जाए कि हमार नईकी पतुआ आए बाटे, जौन है कि कब्जे में कइ लिए हमरे बेटवा का। अब तो हमें कुछ न कुछ तो खेल खेलहिन का पड़ी। अपने बेटवा का ऐसे हम कब्जे में न करे देबे। अरे, चार पैसा हमरे हाथे में धरत है, हमसे सूझ सलाह करत है, और ये नानी आइके मलकिन बन गई ना भैया से। अम्मा, हम जाइत बाटन ड्यूटी पे, कोनो भी चीज के जरूरत होए, कोनो सर सामान के जरूरत होए, तो अपने पतोहिया से फोन करवाए दिहू, ठीक है? और हाँ, सेवा करवाए लिहू, कोनो काम धाम करे के जरूरत नाहीं बाटे तुहें अब। अब तोहर पतोहिया आइगे, टेंशन लियब छोड़ो, ठीक है? हाँ बेटवा, उ तो हइये है। चलो अम्मा, अब हम चलित हन। ए जी, टिफिनिया तो भुलाइन जात बाटेउ, लियो। अरे हमार श्रीमती जी, बहुत ख्याल रखत हू जब से आए हू। वैसे का पैक किहे बाटिउ हमरे टिफिन में खाना? ए जी, तोहरन पसंद का सब खाना है। आलू गोभी के सूखी सूखी सब्जी है, जौन है कि पूड़ी है और अचार है आमे के। अरे वाह, आज तो ड्यूटी पे सबका खवइबे और हमहू खाब। चलो चलित हन, संझा का कुछु लावे का हुए तो व्हाट्सएप पे मैसेज कइ दिहू, ठीक है? कुछु खाए पिए का मन हुए। अब भाई, हमें पता नाहीं बाटे तुहें का पसंद है, का नाहीं पसंद है। अब भाई, हमरे दुनो जने के नवा नवा बियाह भय बाटे, जब आपन पसंद बतइबू तब्बे हम जनबे आए। अच्छा ठीक है, जौन कुछु भी खाए पिए के मन होई, आपन बताए दियब। अच्छा तो हम चलित हन फिर। जात बाटन, टाटा बाय बाय नाहीं बोलबू? का बोली, सासू अम्मा सामने बैठी हैं। तो का भे, अम्मा समझत हिन, हमार नवा नवा बियाह भय बाटे। अच्छा ठीक है, जल्दी से जा, नहीं तो तुमका देर होइ जाई। टाटा बाय बाय। बाय। देखो भला, महतारी बैठी बाटी यही खोपड़ी पे, महतारी से कहियो बाय कह के नहीं जाते। और एक ठो मेहरारू आए गए बाटे, अबही चार दिन नहीं भे, ओका रोज टाटा बाय बाय कह के जात है। सासू अम्मा खाना ले आई, आप खाना खाए लीन जाए, ओकरे बाद हम बर्तन कुर्तन माज लेई कुल खनियाई के। नाही अबही हमरे भूख नाही बाटे, जब भूख होई तब मांग लेब। जा तू आपन काम धंधा करो जाए के। ठीक है सासू अम्मा, जब भूख लागी तब गोहराए लिहू, मांग लिहू। आए के चार दिन नाही बीता, हमरे बेटवा पर जादू टोना डाल दी जैसे। का हुए बनवारी के महतारी, अब तो नईकी दुलहिन से खूब सेवा पानी चलत होई। हाँ बहिनी, सेवा पानी तो करते हैं नईकी दुलहिनिया। बची रही बनवारी के महतारी, जैसे हमार पतोहिया आए के पूरा घर अपने कब्जे में कइ ली, वैसे कहूँ तोहार पतोहियो न कइ लिए। अब तो हमार बेटवा हमरो नहीं सुनत है, वह मेहरारू के सुनत है खाली। तू ना यही मेर के करम करवाई, थोड़ा शुरुए से टाइट रखे रहियो। हाँ बहिनी, हम तो बहुत टाइट रखी थन, हमार पतोहिया तो हमार सुनते है। ऊ तो सभे सास कहाथिन, जब पतोहिया खोपड़ी पर चढ़ जाथिन ना, तो जल्दी नीचे उतरे का नाव नाही लेतिन। यही नाते तुहे हम बता दीत बाटेन, समझा दीत बाटेन। हम जौन गलती किहे बाटेन, भोगे बाटेन, ऊ गलती तू ना किहू, नाही तो बाद में पछताबू। और चाय वाय बनवाई देई पतोहिया से? नाही बहिनी, चाय वाय ना बनवाओ, बस ये हरियन से जात रहन खेते, तुहे देखन दुआरे बैठी बाटू, तो सोचन लाओ तनी हाल चाल लिहे चली। अच्छा, अब हमका चले दियो बनवारी के महतारी, जाई तनी घास वास नोच लाई। काहे पतोहिया तोहर घसियो लावे नाही जात है? कहाँ पतोहिया हमार घास लावे जात है? घास लावे जात तो हमार यही मेर गति होत। बूढ़ पुरनिया शरीर लइके चली हम घास लाई। तो हम हरहा भैंसियन का सानी लगाई तो देई, वे तो खाली भीतरे घुसी रहथिन, खाना बनाए के खा लियथिन और दिन भर ओल्ली रहथिन, पहुड़ी रहथिन। और उनके पास कौन काम धंधा बाटे? दिन भर बस वह मोबाइल चलावा करिहें और कुछ नहीं करिहें। अरे बहिनी, दिन भर पहुड़ी रहत है, ओल्ली रहत है, और तू बूढ़ पुरनिया होई के जात हू घास छोले। अरे तोहरे पतोहिया का आए तो 1.5 से 2 साल होई गए, अब तो कम से कम बहरे के काम काज करवाओ, घास पाती करवाओ। करी बहिनी, हरहा भैंसी सब हमरे माथे है। अब चली थन बनवारी के महतारी। कहूँ हमार पतोहिया यही मेर ना करे दादा, एका तो हम शुरुए से अपने कंट्रोल में करे रहबे। अगर अपने बेटवा का अपने कब्जे में किहे रहबे तो पतोहिया तो ऑटोमेटिक सुनी, लेकिन जोने दिन हमार बेटवा पतोहिया के कब्जे में चला गए ना तो हमार एको न सुनी। हमें कुछ न कुछ तो आइडिया लगवहिन का पड़ी। संझा होइ गया, तनिका मेकअप वेकअप कइ लेई, काम धंधा त कुल निपट गए बाटे, अब खाली चूल्हा बारे का बाटे। सिंगारदानी छोटी है दैया रे दैया, सिंगारदानी छोटी है दैया रे दैया। मेरे खेत में आलू रे आलू, मेरे खेत में आलू रे आलू, सजन बड़े चालू है दैया रे दैया, सजन बड़े चालू है दैया रे दैया, सिंगारदानी छोटी है दैया रे दैया, सिंगारदानी छोटी है दैया रे दैया। हेलो, बैठी तनी आराम से बैठ के सुनी केकर फोन हुए। हेलो। हाँ जी। का करत बाटिउ? कुछो नहीं, यह मूड़ बांधत रहन, मेकअप करत रहन। अब संझा होई गया भाई, और काम धंधा कुल कई लिहे बाटेन, बस चूल्हा बारे जात रहन। बताओ का बनाई खाना मा? ई तो हमरे बेटवा के फोन आए जानो। हाँ, हाँ, बनाए लियो जौन तोहर मन कहे, और अम्मा से पूछ लियो। और हम ई कहत रहन ना कि का ले आई, का मन कहत बा तोहर खाए के, समोसा, जलेबी, चाट, पकौड़ी, कचौरी, जौन तोहरे सबके खाए के मन हुए, तौन बता दियो, हम ले आई। नाही, नाही, हमका कुछु नाही खाए का है। बताओ भला, महतारी से नाही पूछी है, मेहरारू से पूछत बाटे का खाए का मन है। अरे बताए दियो, शर्माओ ना, अपने नैहरे में तो खात पियत रही होबू, बताए दियो का पसंद है। अच्छा तो बार बार जब पूछत बाटे तो समोसा ले आयो, हमरे ताई, सासू अम्मा के ताई और अपनो ताई। चलो ठीक है, दुई समोसा तोहरे ताई, और महतारी हमार ज्यादा नहीं खातिन, उनके गैस वैस बनत है, तो उनके ताई एक ठू और अपने ताई एक ठू ले आई बाटेन। ठीक है, ले आओ फिर। अरे सासू अम्मा, तू कब आए के बैठ गयू? अरे पतोहिया, अभइया आएन, जब तू आपन मूड़ झारत बांधत रह्यू। अरे सासू अम्मा, समोसा मंगवाए बाटेन, अब्बे लइके अइहैं। अच्छा सासू अम्मा, जाइत बाटेन चूल्हा बारे, का बनाई खाना मा बताए दियो। अब हम का बताई पतोहिया, जौन तोहर मन कहा तौन बना लियो। नाही सासू अम्मा, तब्बो तू बता दियो, जौन तू कहबू तौने बने। सुबेरो दाल भात रोटी सब्जी बना रहा, ए जुनिया का बनाई बताए दियो। जौन बचा होई दाल भात तौन हमका दे दियो, हम खाए लेबे, और तोहरे सबका जौन मन कहे तौन बना लियो। ई का कहत बाटू सासू अम्मा, भला तू बचा कुचा खाना खाबू? हम भैंसिन के डार देबे, हम दूसर बनाए लेबे ताजा ताजा। अरे नाही नाही पतोहिया, भैंसिन का काहे डरबू, खाना खराब नाही करे का। हम खाए लेबे दाल चाउर, और जौन है ताजा ताजा अपने ताई और हमरे बेटवा के ताई बनाए डालो। हम खाना बची जात है तो फेंकित नाही ना। लागत है सासू अम्मा का चावल खाए का मन है, तो हम ताजा ताजा चावल डाल देबे सासू अम्मा। नाही पतोहिया, सब्जी रोटी बनाए डालो, काहे से कि हमार बेटवा संझा के चावल नाही खाते, और जौन सवेरे के बचा बाटे तौन हम खाए लेबे। जाओ। ठीक है सासू अम्मा, हम जाइत बाटेन, चूल्हा बार दीत बाटेन। वैसे हमहू का चाउर नाही ज्यादा नीक लागत, काहे से कि हमार शरीर फूला चला आवत बाटे, तो जाइत हम सब्जी रोटी बना दीत बाटेन खाली। तुहे सासू अम्मा हम दाल चावल दे देबे और थोड़े सब्जी रोटी खाए लिहू। ठीक है, ठीक है। अब्बे हमार बेटवा ओहिन वाला होई, अब तो थोड़ा चाल चलहिन का पड़ी हमका। का जनी पतोहिया झाड़ू कहाँ रखिस? झाड़ू उठाई लगावे लागी, जोने बेटवा आवे तो हमें झाड़ू मारत देखे। मिली तो गए। लाओ यही का हम चुप्पे चुप्पे लगाई, जोने पतोहिया हमार ना जानी पावे। अरे राम हो राम, करिया से अब चला वाला नहीं जात, लेकिन झाड़ू लगावे का पड़ते है। अरे अम्मा, ई का करत बाटियो दादा? अरे बेटवा, झाड़ू लगाई थन, आए गयो तू। अम्मा, झाड़ू छोड़ो पहिले, आओ यही खटिया पर बैठो। काहे तू झाड़ू लगावत बाटियो आए? अपने पतोहिया से काम करवाओ जब वो आए गे बाटे। का उ घर दुआर नाही साफ कर सकत है? का बताई बेटवा, छोट छोट बात कहे का नाही चाही। अब का कही हम? कौन बात बाटे अम्मा, तू पहिले बताओ हमका। कहत बाटन बेटवा, केहू से कहो ना, जब से तू चला जात हो ना, बस खाए के बनाए के पहुड़ी रहत हिन। बर्तनो हमहिन माजी थन, हरहा चौवन कुल करी, और जोन है झाड़ू बहारू करी, और जैसे तू ड्यूटी पर से आवे का करत हो, बस चूल्हा बारे चली गई, केहू कुछ कहे ना, झाड़ू बहारू सब पड़ा है, बेटवा हमहिन बहारी झारित हन। लियो, पहिले तू ई समोसा पकड़ो। सुनत बाटियो, रसोइया मा हयू तो बहरा निकल के आओ हियाँ। अब हमें लाग कि हमार बेटवा हमरे कहे मा है, पतोहिया कहे मा नाहीं है। ए जी, आइ गयो आप, बैठ जाओ, हम पानी ले आई जाए। पानी पत्ता बाद मा लायू, पहिले ई बताओ, झाड़ू बहारू नाहीं कइ सकतिउ, दुआरा मोहरा नाहीं बहार सकतिउ, आए? हमार बूढ़ पुरनिया महतारी झाड़ू लगावे तोहरे रहते हुए। ई का कहत बाटे जी, पूरा काम तो हमहीं करी थन, झाड़ू बहारू तो हम पहिलवे लगाए दी थन। घर के एको काम बाकी नाहीं है, जब से तू चला जाते हो, बैठे के एको पल के छुट्टी नाहीं मिलत हमें। बस कामे धंधा करत रही थन। अबहीं थोड़ा देर बैठी रहन, वह मुँह झाड़त रहन, ओकरे बाद फिर चूल्हा बारे चली गएन। रहे दे बेटवा, हम तुहसे कहे रहन कि कुछ कहे के जरूरत नाहीं है। ले पतोहिया ले, बेटवा समोसा लाए बाटे, ले खाए ले। बेटवा रहे दे, तुहका हमार कसम है, रहे दे। देखो हमरे महतारी का, हमार महतारी कसम धरवाए दीस कि दूनो जने के भाई नई नई शादी भय बाटे, रिश्ता न बिगड़े, न खराब हुए, इतना हमार महतारी मोहात है। रहे दे बेटवा, रहे दे, लियो समोसा वमोसा खाओ, कुछु न बोलो। अले पतोहिया समोसा वमोसा खाए ले, एक ठो हमरे ताई निकाल के धई दियो, हम बाद मा खाबे। सासू अम्मा अइसन का कहि दिहिन, जौन कसम धरवाए दिहिन? ए जी, कुछु कहिन है का सासू अम्मा? नाही, नाही, कुछु नाही कहिन। अब तो हमार समोसा खाए के बिल्कुल जीव नाही कहत बाटे। का जानी का सासू अम्मा कहि दिहिन, जौन कसम धरवाए दिहिन। अरे कम से कम बतौते तो जानित। ए अम्मा, तू कसम काहे धरवाए दिहू? अब्बे हम ओका फटकार अच्छे से लगाइत और तुहसे माफी मंगवाइत। ए बेटवा, हम नाही चाहित कि तोहरे नए नए रिश्ता मा दाग लागे, ठीक है? अबहीं नवा नवा तोहार शादी बियाह भय बाटे, रिश्ता लाग बाटे, जो तनिको कोनो बात विवाद होई जाई ना, तो बहुत बड़ा पंगा बवाल बनी जाई, ठीक है? अब आराम से रहत जाओ, जौन सच्चाई रहा, तौन हम तुहका बताए दिहे बाटेन। लेकिन हम ई कैसे सहन करी कि हम चला जाइत हन तो हमरे महतारी से काम करवावत है। अब की तो हमार महतारी कसम धरवाए दीस, लेकिन अगली बार जो काम करत देख लिहन ना, तो ठीक ना होई। हम तो उठ के बैठ गएन, का जनी पतोहिया उठी कि नाही उठी। सासू अम्मा, लियो चाय पी लियो। अरे सासू अम्मा, खाना मा का बनाई? हम का बताई, जौन मर्जी हुए तौन बनाई लियो, जाओ। ठीक है सासू अम्मा, हम उनसे पूछ लेई जाई। एकर जब देखो तब हमरे बेटवा से बतुआए के मौका मिले के चाही बस। तनी भर ड्रामा करे का पड़े। बेटवा रे, ए बेटवा, पतोहिया, पतोहिया रे, कहाँ बाटिउ? हमार तबीयत ठीक नहीं लागत बाटे। ए पतोहिया, पतोहिया रे। अम्मा, का होई गे? ए बेटवा, देखो तू सुन लिहो, पतोहिया का 1 घंटा से बुलाइत बाटे, नहीं सुनत है। हमार मूड़ दर्द पीड़ा के नाते फाटा जात है। का करी बेटवा, का करी? हम ओसे बहुत परेशान होई जाइत हन। घर में घुसल जात है ना, तो निकरे के नौवे नहीं लियत। चाहे हम नीक रही, चाहे बीमार रही, चाहे मरी जाई, ओका कोनो फर्क नहीं पड़त। कहाँ बाटिउ, सुनत नहीं हयू? का है जी, सासू अम्मा का चाय दे के गएन है, खाना बनावत रहन। महतारी हमार 1 घंटा से, आधा घंटा से आवाज दियत बाटिन, तुहका सुना नहीं पड़त बाटे? देखो कहत बाटिन मूड़ पिरात है, फाटा जात है, आए? तुहका नहीं चाही दवाई दरमस करवाए दियो, तेल ओल लगाए के हाथ गोड़ मीस सार दियो, आए? तनिको ध्यान नहीं देतिउ। हियाँ हमार महतारी बीमार बाटे, तुहका कोनो फर्क नहीं है। का होई गे सासू अम्मा इतनी जल्दी? अबहीं तो 2 मिनट पहिले हम तुहका चाय दे के गएन है। देख लियो रे बेटवा, केतना झूठ बोलत है पतोहिया, आए, केतना झूठ बोलत है। कम से कम 1 घंटा होई जात बाटे हमका चाय दिहे, और बतात बाटिन अबहीं 2 मिनट पहिले दे के गएन। कब्बे से हम गोहराइत बाटेन, आवाज लगाइत बाटेन, निकरे के नौवे नाई लियत बाटिन। बेटवा का करी हम, अब तू ही बताओ। ए जी, कुछु कहो ना, सासू अम्मा झूठ बोलत बाटिन। चुप, एकदम चुप। वही दिन हमार महतारी कसम धरवाए दीस, नहीं तो वही दिन हम तुहका लतियाए दीत अच्छे से। अबहीं यही लगते तो हमरे महतारी से माफी मांगो, बताए दीत बाटेन तुहका, समझियो? एकदम गलती पे गलती करत बाटियो, ऊपर से कहत बाटियो कि हमार महतारी झूठ बोलत बाटिन, हमरे महतारी का तो झूठी बनावत बाटियो, तोहरे शर्म नहीं लागत? ए जी, ई का कहत बाटे? तुमका हमरे बात पे विश्वास नहीं ना? इतना दिन हमें आए होए गए हियाँ, इतना दिन से तुमसे हम बोली बतवाइत बाटेन, एक दूसरे का जाना समझा जात बाटे, तब तू हमरे ऊपर विश्वास नहीं करत बाटे हो? तुहे भाई 4 दिन नहीं भय बाटे आए और तू कहत बाटी कि हमार महतारी झूठ बोलत बाटिन। का हम जानित नहीं अपने महतारी का कि वह कैसे बाटिन? हमार महतारी झूठ बोलिया है? महतारी का हमरे तू झूठी बनावत बाटियो अपने आगे। लाते के भूत बाते से नहीं मनते। अब्बे हम तोहार सारी चर्बी झाड़ दीत बाटेन। लियो, लियो। अरे वाह, हमार बेटो हमरे आगे मारिस है, एकदम मजा आइ गे, मजा। ए जी, तू तो एकदम विश्वास तूर दिहो। हम कहेन कि अबहीं 2 मिनट पहिले हम चाय दई के गएन, अबहीं यही लागे चाय दई के गएन, लेकिन तुहे हमरे बाती पे विश्वास नहीं बाटे। अबहीं एक लात मारब तो तू सुध होइ जाबू, नगिनियो कहूँ के, घर तूरत बाटिउ हमार आए, हमार महतारी झूठ बोले। चुपचाप अबहीं माफी मांगो हमरे महतारी से, समझियो? सासू अम्मा, माफ कइ दियो हमें। ठीक है पतोहिया, अब का बताई हम। दोबारा अइसन कौनो गलती सुनेन तो हमसे बुरा केहू होई ना। और हाँ, हम चला जावा करी तो हमरे महतारी का काम करत हम ना देखी ना सुनी कि पाछे से हमार महतारी कुल काम धाम करे, समझियो? वल्ली बैठी तू ना देखाओ, तू घर के काम करो, महतारी हमार आराम करी। बनी गे बात, अब बेटवा हमार हमरे कंट्रोल मा है, अब जौन जौन हम कहबे तौन तौन हमार बेटवा करी। ठीक है जी, लेकिन हमें बहुत दुख भय कि हम इतना पूरे परिवार का, घर का साथे मिलाए के लइके चली थन, लेकिन सासू अम्मा पता नहीं काहे हमरे साथे यही मेर करत बाटी। जाओ, हमार टिफिन बनाओ, पैक करो, हमार कपड़ा प्रेस करो, हमार जूता साफ करो, जाओ आपन काम करो। पतोहिया, ई कप खाली है, ले जाओ। और हाँ, हमरे महतारी के लिए बढ़िया अदरक वाली चाय और तेल गरमाई के लगा दियो हाथे गोड़े मा आई के। और मूड़ पिरात बाटे, दवाई धरे हो पैरासीटामोल तो लाई के दइ दियो, खाइ लिहे। ठीक है जी। बियाहे के बाद ई रूप इनके हम पहली बार देखेन, इतना मोहात रहे हमका, हमसे मीठी मीठी बात करें। बताओ, आज लात मारिन, खाली खाली एक छोटी सी बात पे, वो हम गलती नहीं करेन, बिना गलती के, सच्चाई जाने के कोशिश तक नहीं किहिन। अरे मानी थन उनके महतारी हईन, लेकिन पता नहीं काहे सासू अम्मा झूठ बोलिन, हमरे कुछ समझ में नहीं आए। अबहीं हमार नई नई शादी भय बाटे, अबहीं हमरे ऊपर हाथ पाँव उठावे लागे, ई भला अच्छी बात बाटे? अम्मा, ए अम्मा। का है बेटवा? तू टेंशन ना लियो, ज्यादा मूड़ पिरात हुए तो चलो तुमका डॉक्टर के पास लेके चली। नहीं बेटवा, डॉक्टर के पास ना लेके चलो, कहूँ पैरासीटामोल धरा होई। हाँ, वही डिबिया मा धरा बाटे, कहि दियो दुलहिन से दइ दिए, हम खाइ लेई, नीक होइ जाई। ले आओ जल्दी से, जहाँ हमार महतारी बतावत बाटे हुआँ से। ठीक है, हम लेके आई थन। तू टेंशन ना लियो, ना नीक होए ना तो हम ड्यूटी पर से छुट्टी लइ लियब। नहीं बेटवा, हर्जा ना करो तू अपने कामे के। ड्यूटी पर से छुट्टी लेबो तो पैसा कटिहै। जाओ तू ड्यूटी पे जाओ, तैयारी करो ड्यूटी जाए के। जाओ, तू टेंशन ना लियो, हम ठीक होइ जाबे। ठीक है अम्मा, हम जाइत बाटन तैयार होए, कोनो दिक्कत होए तो फोन करवाए दिहू, ठीक है? हाँ हाँ बेटवा, फोन करवाए दियब। दोबारा अइसन कोनो गलती किहिन तो इनका हम अच्छे से सुधारब। चलो, चला तो गए हमार बेटवा, बहुत अच्छा नकल किहन। ड्रामेबाज तो नंबर 1 के हम बाटेन। अपने बेटवा का हम पतोहिया के कब्जे मा तो जाए नहीं दियब, अपने कब्जे मा राखब। जौने बेटवा के डोर हमरे हाथे मा रहे। हमरे साथे यही मेर किहिन, हमें तो यकीने नहीं होत। अबहीं हमार नवा नवा बियाह भय बाटे, हमरे ऊपर हाथ उठाए दिहिन। आज हमरे दिल मा बहुत चोट लाग, बिना गलती के सजा। का जनी काहे सासू अम्मा झूठ बोलिन है। और ये बिना सच्चाई जाने हमका मारिन, तनिको भर हमरे ऊपर दया नहीं आई। जाई सासू अम्मा का तेल लगाई देई। टिफिन पैक होइ गया कि नहीं? पैक कइ दिहन, लियो, लइ जाओ। सब्जी पराठा बनाए दिहे हैं। ठीक है, जाई तो बाटेन, लेकिन तू जाई के हमरे अम्मा का तेल लगाओ, मालिश करो, जाओ, और दवाई गोली दइ दिहू, और जो ज्यादा तबीयत खराब होई, मूड़ उड़ पिराई, तो दोपहरे फोन कइके बतायो हाल चाल। हम फोन करबे तो महतारी से हमार बात करवाई दिहू, समझियो? ठीक है जी। ए जी, हम फिन से कहित बाटन कि कोनो गलती नाही किहन है। ऊ सब विषय मा अब हम बात करा नाही चाहित। हमका हमरे महतारी से बढ़ के कुछु नाही बाटे, जानियो? पहिले हमार महतारी, बाद मा तू। सही कहत रही हमार सहेली कि शादी के बाद सब मर्दे बदल जात हैं। अब हमरे समझ मा आए है। बताओ, बिना गलती के मार खाओ, बिना गलती के सजा पाओ। जाई भीतरे से तेल लइके लगाई देई बूढ़ा का। तेल निकाल लाई भीतरे से, मुड़े पे धई देई और पैरासीटामोल दई देई। अरे बाप रे बाप, ये तो कहत रहिन कि मूड़ पिरात बाटे, फाटा जात बाटे, और इनका देखो, ये तो नाचे मा जुटी हईन। अब आए जइहें लाइन पे, बहुत हमरे बेटवा का अपने ओरी खींचे मा लाग रहिन, आज पाए गइन प्रसाद। जल्दी से बैठ जाई, नाही तो कहूँ आवत ना हुए दवाई पानी लइके। अच्छा, तो एकर मतलब जानबूझ के सब नौटंकी करे बाटिन हमार सास रानी। बताओ भला, शादी बियाह करवाइन है, दुनो जने मर्द मेहरारू हैं, आए बोलब बतलाब ना। बताओ भला, केतनी नौटंकी कइके बैठी बाटिन। इनका नाही पता हमरे सास रानी का कि हम सब देख लिहे बाटेन इनके नौटंकी। सासू अम्मा, लाओ तेल लाए बाटेन, लगाए देई। हाँ, हाँ, हाँ रे पतोहिया, लइ आयु तेल। ए पतोहिया, तेल लगाई के ठोंक दे, मुड़वा बहुत पिरात है। दवाई नाही मिला, पैरासिटामोल? दवाई खाबू का सासू अम्मा, मुड़ पिरात है कि नाही पिरात है? अरे पिरात है तब्बे तो कही थन। अरे पतोहिया, बेटवा का हमरे माफ कइ दे, उ तनिका गुस्सा में आई जात है। आए, उ तुहे मार दीस, हमें तनिको नीक नाही लाग। बड़ी हुसियार बाटी सास रानी, खुदे आग लगावत हिउ और खुदे कहत हिउ कि माफ कइ दियो। अरे जाए दियो पतोहिया, उ थोड़ा गरम मिजाज के है, बड़ी जल्दी गुस्साए जात है। होए, मर्द मेहरारू मा तो छोट मोट झगड़ा लड़ाई होइन जात है, उ बात का दिल पे ना लिहू, समझिउ पतोहिया? और हाँ, कहियो नैहरे वैहरे ना बतायू, अपने घर के इज्जत अपने हाथ मा रखी जात है। हाँ सासू अम्मा, नैहरे में बतावे से कौन फायदा है? उहे तो पतोहिया, रहे का तो पूरी जिंदगी यही है, चाहे इज्जत कइ लियो, चाहे बेइज्जत कइ लियो ससुरे के। तेल लाग गे सासू अम्मा। हाँ, अब रहे दे पतोहिया, रहे दे, मूड ठीक होइ गे हमार। नौटंकीबाज। अच्छा तो सासू अम्मा, यही लगते बता दियो, संझा के खाना वाना में का बनाई? जाई तेल रख आई, वही लगते खाना के तैयारी करी। का बताई पतोहिया, हमका तो जौन अबहीं बनाए बाटी दाल भात, उहे धरे रही, उहे हम संझा के खाए लेबे। अपने सबके ताई रोटी सब्जी बनाई लिहू। ठीक है सासू अम्मा। बड़ी नौटंकीबाज सास मिलिन। वाह, का नाटक किहे रहन सुबेरे। तू का जानत है सासू अम्मा, तोहार चाल हम जान गएन। तू डाल डाल, हम पात पात। हमका पता है दाल भात काहे खातिर मांगत हयू। सबेरे दाल भात बनाए के हम रख दिए हन, ज्यादा बनैबे नहीं किहन, जौने ताजा ताजा दियब बनाई के। हाँ, ई मौका ना रहे कि हमका धरा उठावा बासी खवावत बाटिन। संझा के उहे धरा उठावा बासी दाल भात लेके बैठब और बेटउआ का अपने देखाउब कि देखो, हमें धरा उठावा बासी दाल भात दिया थिन खाए का। तो हमार बेटवा संझा के फिर कूटी ये मोटकनों का। आज बनवारी के महतारी बहुत खुश नजर आवत बाटिन, का बात बाटे? पूछो न बहिनी, बाजी पलट गए हमरे घर मा। अब तोहरे घर के जैसे हमरे घर मा ना होई। पतोहिया जौन है कि बेटवा का कंट्रोल मा राखे, अब हम जौन है बेटवा का मुट्ठी मा राख लिहन। अरे बनवारी का अम्मा, वाह वाह, बहुत अच्छा किहू। वही दिन जो हम ना बताई के जाई तो तू अपने पतोहिया का खोपड़ी पे चढ़ाई लेतिउ। वही तो हम सीखे रहन। आज हमार बेटवा सबेरवा मारिस पतोहिया का लाते से भड़ाम दे। ई देख के हमका एकदम मजा आइ गया, मजा। ई बहुत सही किहिस। बेटवा अगर थोड़ बहुत प्रसाद पतोहियन का दिहे रहे ना, तो पतोहिया सुधरी रहे। और का हाल चाल बाटे तोहरे पतोहिया के? अरे बहिनी, हमरे पतोहिया के पूछ के हमरे जौन है कि घाव में नमक ना छिड़को, जानत तो हयू ओकर हाल। आज तो शौक सिंगार करे का मने नाही कहत बाटे हमार तनिको। लड़ाई झगड़ा होई जात है तो तनिको मन नाही कहत, लेकिन का करी, टोला मोहल्ला के मनई देखिहैं तो यह कहिहैं कि देखो नई नवेली दुलहिन बाटिन, पता नहीं कैसे बनी रहा थिन। संझा होई गे बाटे, ला तनी कई लेई शौक सिंगार। नाही, जब लड़ाई झगड़ा होई जात है ना, तो तनिको दिल नाही कहत कुछ करे के। आवत होइहैं वहू। ला, यह लाली लगाई लेई, ललका कलर के। तनिको मन नाही करत रहा शौक सिंगार करे के, बिना मन के किहन है। अब चली चूल्हा बार देई चली के। अउते होई हमार बेटवा ड्यूटी से, आज तो मजा आई संझा के नौटंकी मा। अम्मा हमार खुश नजर आवत बाटे। अब जानो अम्मा के तबीयत ठीक है। हाँ रे बेटवा। तबीयत सही है? दवाई ववाई खाए रही कि नाही? हाँ बेटवा, तबीयत सही होई गए। तेल वेल लगाइस रहा कि नाही? हाँ हाँ, तेल ठोक दिहे रहिन, बाकी हाथे गोड़े मा हम लगा लिहे रहन। जब मूड़े पे तेल ठोक दिहे रही तो हाथे गोड़े मा नहीं लगाए पाइस। चलो अच्छा, खाना निकरवाओ, खावा जाए। पतोहिया, ए पतोहिया, खाना निकाल लाओ। अम्मा, तनिको तकलीफ हुए तो बताओ, यही लगता चली डॉक्टर के पास। नाही बेटवा, मूड़ हमार एकदम ठीक होई गए, पैरासिटामोल खा लिहे रहन। ठीक है अम्मा। लियो सासू अम्मा, आपन दाल चावल खाई लियो और लियो तू आपन सब्जी रोटी। अरे, ई तो एकदम गरम गरम है। का रे पतोहिया, खाना गरमाए है का? नाही सासू अम्मा, सबेरे के रखा तुमका थोड़े दियब बासी कुसी, हम खाना बचौते नहीं हन। ये जुनी बनाए ना ताजा ताजा दाल भात। हाँ, यह कुल हमरे नसीब में बाटे। सबेरो हमका दाल भात खवाए दीस, अब यह जुनियो हमका दाल भात खवावत बाटे। दुई ठो रोटी बनावे में पहाड़ होई गए। का रे, हमरे अम्मा का चाउर खवाए खवाए मारे के इरादा है? सबेरो चाउर दाल खवायू, अब यह जुनियो चाउर दाल खवावत बाटियू। आए, रोटी नहीं बनाए पावत रहियू हमरे महतारी खातिर? अरे दादा रे दादा, जाहे खातिर हम ताजा ताजा खाना बनाए के लाइन, ई जौन है कि सासू अम्मा खेल खेल ही गईन, ये तो हमसे चार कदम आगे निकरिन। जवाब दियो, हमका जवाब दियो, खड़ी ना रहा मुँह बाए। काहे सासू अम्मा, काहे का झूठ बोलत बाटियो? तुहिन तो कहे रहियो कि हमका दाल भात दे दियो और इनके खातिर सब्जी रोटी बना डालो। देख लियो बेटवा, देख लियो इनके लीला, कैसे हमें झूठी साबित करत। मारब एक लात, हमार महतारी झूठ बोले? अब तो बहुत सहि लिहन, अब निकरो हमरे घर से, आपन डेरा डारा उठाओ और चलता बनो अपने मइके का। एक बात बताई, हम बियाह कइके आएन है, कौनो भगाए के नाहीं आएन कि जब मर्जी हुए तब तू हमें हमरे नैहरे भेज दियो, ठीक है? अबहीं तक तो हम खूब सेवा किहन, खूब बनाएन खवाएन सबका, लेकिन आज के बाद से हम कसम खाइत बाटेन, न तोहार कौनो काम करे का है और न करे का है सासू अम्मा के। अपने हाथे बना और खाओ, आपन आपन कपड़ा लत्ता धो और अपने हाथे से सेवा करो अपने महतारी के। और हाँ, ई फिराक मा ना रहो कि हम घर से निकर जाबे, नाहीं निकरब हम। बियाह कइके आए बाटेन, पूरे गांव समाज के मनइन के सामने प्रूफ बाटे हमरे लगे, वीडियो कैसेट बाटे, एल्बम बाटे, ठीक है? निकाल तो सकतो नाहीं तू हमें, नाहीं तो लगाए देबे दहेज प्रथा के केस, बैठो जेल में, चक्की पीसो जाइके। और हाँ, आज के बाद हम आपन अलगे चूल्हा धरब और आपन बनाए खाए लेब चुपचाप, आपन सूता करब, दिन भर आराम करब। जतने सेवा करो, ओतने चढ़ा जात बाटे तोहरे सब घर भर मिलके। हमरो आत्मसम्मान बाटे, हमरो इज्जत बाटे, बिना गलती के सजा हम भुगतत बाटेन। चुपचाप हम कहित बाटेन, हमरे अम्मा से माफी मांग लियो और आपन बैग उठाओ और चली जाओ हियां से। माफी तो हम ना मांगब। निकल हमरे घर से। निकाल के तो तू देखो, हम बियाह कइके आए बाटेन, कौनो भगाए के नाहीं आए हैं। हाँ, हाँ, ठीक है, तू परी रहो एक किनारे। आज के बाद से तुहें हमार खाना बनावे के जरूरत नाहीं है, कपड़ा लत्ता धोए के जरूरत नाहीं है, और ना हमरे अम्मा के सेवा पानी करे के जरूरत बाटे, समझियो? हमार महतारी का कई ना ल्याई, अबहीं तक हमार महतारी कुल कई के खवाइस है, इतना बड़ा पाल पोस के वह किहिस है, तू नाहीं, ठीक है? ई काओ, ई तो हमरेन जाल बिछावा, हमहिन फंस गएन दादा। अब बुढ़ापे बेरी हमका काम करे का पड़ी। डाइन कहूँ के, जब से आए तब से कोनो न कोनो, कोनो न कोनो, कोनो न कोनो कांड करा करत है। बताओ, हमरे अम्मा का दाल चावल खवाए खवाए मार डालबे है। सीधे से हमरे नजर के सामने से हटी जाओ, चली जाओ, देखाए ना पड़ो। हाँ, हाँ, जाइत बाटेन, हमरे कोनो शौक नाहीं लाग बाटे हियाँ रुके के। आपन कपड़ा लत्ता धोवे, प्रेस करें, खाना पीना बनावे, कुल काम करें। डाइन नहीं के, दिमाग खराब कइ दीस। एका का लागत है, बचपन से पाल के इतना बड़ा कइ दीस हमार महतारी, अबहीं तक खवाइस, पहिनाइस, सब कुछ किहिस, तो का अब हमार महतारी कई ना लियाई? का अम्मा, न कइ पइबू? एका कइ के देखाए दिहू। ये काल के आइन पता नहीं का समझत बाटिन अपने आप का, सोचत बाटिन कि हमरे सबके गर्ज बाटे, ये काम कइके हमरे सबका दियत बाटिन। अम्मा, कइ के देखाए दिहू। ए अम्मा, हमार बहुत तेज मूड़ पिरात है, एक कप चाय बनाए लाओ। एक तो ई डैनिया दिमाग खराब कइ दिहिस। चाय? हाँ अम्मा, चाय बनाई के ले आओ, जैसे पहले बनावा करत रहिउ। अच्छा बेटवा, लाइत हन। अब बताओ भला, हमका तो चीनी चाय पत्ती कहाँ रखा बाटे कुछ पते नहीं। जब से पतोहिया आई तब से हम कुछ देखई नहीं गएन। अब हम हेरी ढूंढी जाई बुढ़ापे बेरी, हमका कुछ देखातो नहीं ना। डाइन नहीं के, गज साबित करत बाटिन। हमार महतारी का हमका कई के खवाए ना पाई? अलगे रहिए, देखो कई दिन अलगे रहथिन। लियो बेटवा, चाय पी लियो। ए अम्मा, एका डैनिया के कई के देखाए दियो कि हमार अम्मा कौन मेर काम करत हिन। ये का जानत हइन, ये ना कई के दीहें तो हमरे सब खनवे ना पइहें। यहू तो जाने हमार महतारी केतना सेवा हमार करत है। ए अम्मा, खाना वाना खा लियो, एक ठो हमार पैंट प्रेस कई के धई दियो और एक ठो हमार बुशर्ट। हमका सबेरे उठ के अपने कंपनी में जाए के बाटे मालिक के लगे, तो जल्दी के काम है, आजे काम निपटाए के धई दिहू, जोने सबेरे खाली तुहें खाना बनावे के काम रह जाए और कोनो काम ना रह जाए। अरे दादा, हम तो बहुत अच्छा फंसेन अपने चाल मा। और हाँ, एक्के पैंट नहीं, अबहीं दुई पैंट और धरा बाटे हुआँ अर्गन पे, वहू का धोए दिहू सासू अम्मा और प्रेस कइ दिहू, हमार जिम्मेदारी नहीं बाटे। तू का करे हियाँ आए बाटियो? हमरे नजर के सामने से चली जाओ। तुहका का लागत है, हमार महतारी करिहे नहीं? ठीक बाटे, करत जाओ, हमें कोनो मतलब नहीं है, खाली बतावे आए रहन कि अर्गन पे दुई पैंट और रखा बाटे। अरे पतोहिया, तू कहाँ जात बाटियो दादा? मानित है घर मा लड़ाई झगड़ा होत रहत है मर्दे मेहरारू के बीच मा, हमका बीचे मा पड़े के कोनो जरूरत नहीं बाटे। आए, तुमका कहूँ जाए के जरूरत नहीं है अलगे बनावे खाए के, ठीक है? साथे बनाओ खाओ, लड़ाई झगड़ा तो हुआ करत है हर घर मा। ए पतोहिया, कहाँ जात है? तोहरे दुनो जने मर्दे मेहरारू के लड़ाई है, आपस में सुलझा लियत जाओ। नाही अम्मा, इनके हाथे के बनावा खाना तो हम खाब ना, तुहिन बनाओ, तुहिन सब कुछ करो। ये का जानत हिन, हमार महतारी कह ना पाई। अब करें, करे बूढ़ा तब इनके समझ में आए। अरे दादा रे दादा, ई तो अपनेन बनाए जाल मा हम अच्छे से फंस गए। तू का करे टेंशन लियत बाटियो अम्मा, काहे का परेशान बाटियो? बनावे खाए दियो, देखी तन कै दिन अलगे बनावत खात हिन। अब देखो तुहें ऐसने परेशान किहे रहत रही, दुनिया भर के काम करवावत रही, कहूँ कुछ करवावत रही, कहूँ कुछ करवावत रही, तोहर कहाँ मानत रही? काहे तू एकरे पीछे पड़ी बाटियो? काहे टेंशन लियत है बिना मतलब के? अरे बेटवा, परेशान करे के इनका हिम्मत कहाँ, जौन ये हमें परेशान करिहैं? ऊ तो हम जानबूझ के करत रहन, जौन है कि तोहरे सबके। अरे दादा रे दादा, ई हम का बोल दिहन, ई का हमरे मुँह से निकल गए। बहुत सही भय, अपने मुँह से बूढ़ा कुल कबूल लिहिन। देखो ई है, हम तोहरे दुनो जने मर्द मेहरारू के बीच में पड़ा नाहीं चाहित। हमें ई घर में शांति सुकून नाहीं बाटे। हम जाइत बाटे शांति सुकून के लिए मंदिर। सुन लिहो, सुन लिहो अपने महतारी के मुँह से, नजर नाहीं मिलाइ पाइन, तुरंते खड़ी होइके भाग लिहिन। हमसे गलती होइ गई यार, हमें माफ कर दियो। हम बिना जाने समझे, बिना गलती के तुहका मार दिहन। तुहें केतना डांटेन है, गरियाएन है, मारेन है, हमें माफ कर दियो यार, तोहरे ऊपर भरोसा नाहीं किहन। ओह, माफ नाहीं अब्बे तुहका हम सब करब, और ना ई घर से निकल के जाबे। देखित बाटन हमका के निकारत है, अपने हाथे बनाओ, चाहे बूढ़ा बनावे खवावे अपने हाथे, चाहे जौन करो, ठीक बाटे? अपने हाथे कपड़ा प्रेस करो, अपने हाथे बर्तन कुर्तन धो, अपने हाथे खाना बनाओ खाओ, ड्यूटी जाओ, हमें कौनो चीज से मतलब नाहीं बाटे। भैया बहिनी लोग, अगर आप सबका ई वीडियो अच्छा लाग होए तो वीडियो का लाइक करें, शेयर करें और अपनी चैनल तेज कार्टून का सब्सक्राइब करें। वीडियो देखे के लिए आप सबका बहुत बहुत धन्यवाद।